होना। राजू, झूठा मार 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 टूट गया। हाँ, भैया, रुक जा। ना, ना, ना। अरे मैं भैया, अरे मैं बाबू, लग जा। नहीं बेटवा, हम गुस्सा के ना तो मार दी है। ना, ना, ना। रो बजे। रो बजे, रो, हाँ, गोदी कन, नहीं, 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 ना, गोदी से न मार। हाँ, माँ भैया रे, हमार सोना रे। न मारब, न मारब। हाँ, माँ भैया, सोए जाए। इहे ड्यूटी लगा के बेटवा, का करी? सोइबा ना। सोई, सोई भैया। ना बेटवा, ना मारा बिदा, ना करा बेटवा। ना मारा, ना, ना, ना मारा, ना मारा भैया, ना मारा भैया। हमार भैया, हमार भैया। फिर रोआ सराऊ। ना, चप्पल, नहीं, नहीं, चप्पल से ना। हमार भैया का हम झुलना झुलाए, ललना लाल जइहैं, फुलवा के दीप जइहैं, और ला, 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 रोरी, दूध के कटोरी। आज 10 दिन से झाड़ू ना लागत रहा, आज भोरवा से झाड़ू लागत, का बात बा? पता ना बा, आज हमार जीजा आवत है। जीजा? हाँ। अरे, कैसे जीजा आज आवत हैं? लागत है तू हमरे जीजा से बहुत जलत हो। हम का करे जली, हमरे का बा, लेकिन जीजा का करे का आवत हैं? घूमे आवत हैं, यहू का करे का? अरे, ई कवन पार का है जवन घूमे आवत हैं? फुलवारी लाए बोलो, लुल्लू, लुल्लू फुलवारी खिलाएंगे। हाँ। फुलवारी तोड़े आवत हैं। हम्मा ज्यादा जिन सिखावा, हम सब जानी थे। जीजा फीजा कह के जाए घरे। ला लोरी, दूध का कटोरी। साढ़ू भाई नमस्ते। अरे भाई नमस्ते। और साढ़ू भाई का हाल बा? नमस्ते भैया। ए बैठा। बैठो। ए! पैसा नान महारानी, कर्जा ले रहे सबेरे, तब लड़किन दो टोस्ट बिस्कुट पाएन है, एक बेटवा कैसे आया? बस हमके बहुत दिन होइ गया सड़ुवनिया से मिले, थोड़ा मिल ले, साढ़ू भाई से मिल ले। नहीं, नहीं, सड़ुवनिया से मिल हम जाते हैं। अरे, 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 बैठो, बैठो, बैठो। ना, सड़ुवनिया से मिल। अरे, तू हूँ से मिले भी ना आए, राजू, बैठा। सड़ुवनिया से मिले यार, मतलब यार, हद होत है यार। साढ़ू भाई यार, ई का हुआ है? तो हमरे साथ भेज दे। इनका तो कह दे, जबान सीधे कहीं बोले। अरे काऊ कहे ना आप भाई। बस हमका दे दे, काऊ कहन है। कहन कि भेज दा हमरे से एक संगा। भेज दे। हाँ। अरे पानी लिया। हे, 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 बिस्कुट, अरे यार। पानी पियो, पानी पियो। मेहमान आए, पानी पियो के ना देई। कहो राजू, हमकी जला बता तू। जला ना यार भाई, हमारी जान रोज दूसरे दिन पहुँचाया, जले न का मनाई, फूल सूंघे। कहो, हम दूसरे दिन पहुँचा रही था। ढेर दिन होई जब आए। हाँ, तो 10-20 साल होइ गया, आज 70 साल बाद लौट के आवत हन। हमार तोहार उम्र 240 साल होइ गया। हाँ। देखा सड़ुआइन, ये तो बेइज्जत हमका करत हन। अरे तो क्या होता है? दिमाग खराब है। ना, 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 हमरे दिमाग ना, दिमाग बहुत खराब है बा। जीजा, दुई गिलास और। हाँ, दा, दा, दा। का भाव इतना सेवा हमार ना है। जब इतना प्यार से पियबू तो दुई गिलास, हाँ। चार गिलास। भक, भक, जे हो सो, भक। हे, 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 हे साढ़ू भाई, अरे पी जा। अरे यार, पिए दे ना। पी जा यार, दो तीन गिलास पी, ज्यादा बना के, समझ गए? ला, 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 ए भाई, ला, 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 भैया, तो हूँ पिया पानी, पिया। अरे यार, साढ़ू भाई, बेइज्जत हो गया, हो गया। नहीं, हो गया। हाँ, हो गया। हो गया? हाँ। Thank you, thank you. Ghanshyampur roadways लगी है, निकल शाहगंज, फट से। देखा सर। अरे रोड में जवन ना मिले यार। नहीं, अबहीं 2 दिन रही है जीजा हमार। 2 दिन रही? हाँ। हमार साढ़ू भाई, अरे हमार साढ़ू भाई, अरे हमार साढ़ू भाई, पानी पी के। बस, बस, बस। अरे, अरे, सेवा नहीं कर भाई। ए, कड़ुआ, हम जाते हैं, हम जाते हैं। ना, ए भाई, अरे हमार साढ़ू भाई, अरे हमार साढ़ू भाई, रुका, ए भाई, ए भैया, बढ़िया पिए, जरा रुका। बक, बक। लगा तू हमरे जीजा से इतना जरत है। नहीं। हमरे जीजा को बेइज्जत कही के भगाए दियो, हमहू जाई थी। अरे ना, अरे, अरे ना, ना, अरे ना, उठा, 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 ना, उठा। ना। माफ कर जा, ऊ ना, उनके से एक आदत थोड़ा गड़बड़ बा। ना, हम भगाए ना, ऐसा कोनो बात नहीं है। फिर का बात बा? का बात बा? अरे तो रोज ना आवे चाहे ना। रोज कहाँ आए हैं? एक हफ्ता बाद आए हैं। एक हफ्ता का, 2-3 महीना होइ गए। अरे यार, अबे चौराहवा पे मिले रहन। तो तुमका चौराहवा पर मिले रहे ना, हमका तो नहीं मिले रहे। मतलब कौनो काम होए तोसी मिले भी दे, चौराहवा पे मिले रहन, हाल चाल बताए रहे, समोसा खियाए रहे। तो हमसे बताए रहो। मतलब देखा, इनसे बताओ बहुत जरूरी भैया, इनसे बताए दे तोहर साढ़ू आवा रहे, तोहर जीजा आवा रहे, तबे खुश रहती।